दारू बंद करो, दारू बंद करो योगी जी, यूपी में दारू बंद करो। वाह रे ललकी, बड़ा निक गाना गावत ही, गाओ, गाओ, गाओ। रोज पिए शराब, मूड होला खराब, रोज पिए शराब, मूड होला खराब, दारू बंद करो, दारू बंद करो योगी जी, यूपी में दारू बंद करो, दारू बंद करो योगी जी, यूपी में दारू बंद करो। रतिया में बलमुआ बनेला नवाब, दारू बंद करो, दारू बंद करो योगी जी, यूपी में दारू बंद करो, दारू बंद करो, दारू बंद करो योगी जी, यूपी में दारू बंद करो। नाही जाला कमाए हम करीला हाय हाय, नाही जाला कमाए हम करीला हाय हाय, दारू बंद करो, दारू बंद करो योगी जी, यूपी में दारू बंद करो, दारू बंद करो, दारू बंद करो योगी जी, यूपी में दारू बंद करो। सही कहती है ललकी, अगर योगी जी अपनी यूपी में दारू बंद कर देते, अपन देश केतना विकास करते, आगे जाते। देखत बाटू अम्मा, रोज एक जने पी के ओही नाली में ढमलियाई के परल रहै ने। कहो बूढ़ा, अपने बेटवा कवने मेल बनाए नवले बाटू, दारूबाज पियक्कड़, शुरुए से ना सुधरलू है त का बिगड़ गयल बाटे आज। कहो अम्मा, जब उ पेटवा में रहने तोहरे तब तोहू पियत रहलू का दरुआ? तब उ सिखले बाटे दरुआ पिए, हमें लगत बा अम्मा। खूब जब पेटे में रहनन त खूब नशा पाती कैले बाटू, तब ई बहरौ आयल बाटे नशा पाती में चूर रहै ने। अरे बच्चा, जब तोहर बाबूजी आवे कमाई के ने, त ले आवे एक आध बोतल, हमहू पी लेत रहनी, ढेर थोड़ी न पियत रहनी है। रोज खाली एक बोतल ले ले, कौनो अमली थोड़ी न हम रोज रोज के रहनी है कि पियत रहनी ढेर ढेर, खाली एक बोतल पी। का करी बच्चा, तोहर बाबा जब से घर रहि गइन ने, उहे दरुआ त खेतवा बरिया कुल बेचवाई देहले है अपने पिए के मारे। का करी, हम थोड़ी न बेचली है, जिभिया बेचौले है, जिभिया जवन कैले तवन कैले है, दरुआ है ढेर मांगे ले जिभिया जवन बाय। का करी बच्चा, एमे हमार तनको दोसवा ना, तंचो भर दोसवा नाही है, जन बोलती है, इनहीं के कुल दोसवा बाय। इहे धावा पे धावा मारई है, इंग्लिश बोतल मांगे। इहो बच्चा घर रहियो बेचे के दिन धयल रहा, तोहरे बाबा कहा मरि गइन 10 दिन पहिलवे, नहीं 10 दिन और जियल होता तो घर रहियो बिक गईली होती। तू अपने किस्मत के बड़ी अच्छी रहलू है, तोहरे किस्मत में इहे बच गई बा यतनी। अवर का कैलू बूढ़ा, अवर जिंदगी भर तू अवर का कैलू है? एको हाथ बित्ता कतो जगो जमीन बिरहलू है? खाली वो दरुए पी के, वो इंग्लिश बोतलवे पी के नशा में चूर रहलू है। उहो तोहरे लाज शरम ही ना लगत है जे आप बूढ़ा खूब मुस्की मारी मारी बतावत है, जैसे लगत बा तो गोल्ड मेडल जीत लेली बाटू दरुआ पी के। देखा बच्चा, जवन कैनी तवन हम कैनी, लेकिन जब हमरे पास जांगर पैरुख ना रह जाई, हमार जांगर पैरुख घट जाई, त बच्चा हमार देवता की नाही पूजा करे। हाँ, हाँ बूढ़ा, काहे न तोहर देवता की नाही पूजा करब? अवर कुल बेची नवा खेत बारी, तब औरो तोहर देवता की नाही पूजा करब। एतना निक करम गुण कई के तोहर बहिन देवता की नाही पूजा करब को, जेकरे घर के एतना पूरनिया बनवले बाटे, उ ना कहिए अगर तोहरे की नाही हमार देवता की नाही पूजा करा। उ तो समइये बताई बूढ़ा तोहर जेतना देवता की नाही पूजा करब। का हो ललका चाची, यहाँ तू बैठल बाटू, आज खूब गाना वाना गावती हो, अपने बूढ़ा से खूब मनसाय के बतियावती बाटू, का बात बा? अब तोहे तंचो ललका चाची कानो कानी खबर ही ना है को, तोहर तरे तरे मनई मुड़ी काट ले जात है ललका चाची। कहाँ रे कलुआ तोके भगवती माई ले जा, कहाँ के हमार मुड़ी काट के ले जात बा? मुड़ी तो हमरे लगा है, का हमार मुड़ी हमरे लगे बाय? अरे ललकी, यह ना रे, तोर तरे तरे के हम मुड़ी काटत बा, एकर मतलब बा तोरे पीठ पीछे के तोर सामान लुकवा चोरवाए के धरत बाय। हमार केहू का सामान लुकवा चोरवाए के धरी? हम तो अपने घरे बैठल बाटी, हमरे घर में से केहू का चोराई के ले जाई? केकरे तनी बड़ी हिम्मत आई गयल बाय? अरे ललका चाची, याद करा, याद करा, घरों के अलावा तोहर बाहरो कौनो सामान बाय? हाँ रे कलुआ, याद आयल हमरे, हमारे अमवा बगिया में फरल बा एकदम से झुझुनी लगी के। बोल ले कलुआ, के हमार अमवा चोरवावत लुकवावत धरत है? के, के है, के हवा चोरवावत हमारे अमवा? के चोरवाए के ले जात बा तोरी के? केकरे इतनी बड़ी हिम्मत आई गयल बा हमरे अमवा के पेड़वा पे हाथ लगावत बाय? केकरे डेरिया लजिया ना लगती बाय? बताए कलुआ, के तोरत बा, के हमारे आम चोरावत बा? बताए देबे ओकर ना त हम तोके 5 किलो आम देब। ना, ना ललका चाची, हम ना बता सकी, त हमहू कुधरो से रिश्वत मिलल, घूस मिलल बाय। तो वह तो कलुआ ना बता सकते, कौनो हिंट दे, हिंट दे। हाँ ललका चाची, ई तो बहुत सही कहलू, अब तुम्हें हिंट दे। का हिंट दे? हाँ ललका चाची, जे तोहरे लगा बहुत, जेकरे लगा तू बहुत उठना बैठुका, आना जाना, घूमब खाब पियब साथी करैलू। हे कलुआ, हम तोसे ना पूछत बाटी, एक एक अक्षर नउआ बताई दे, तबो तो हम जानी जाई। भतार काटो नहीं त याद ना आवत बा, मोटका नवया दखिनहिया कर, वही त सथवा ढेर त रहैली, घूमे उठै बैठैली, पकौड़ी गुलगुला छानी छानी खियावैली रोजे। का रे कलुआ? ना अम्मा, तू चुप रह, तू वहाँ लोगन ना रहिए। दखिनहो बड़की जिज्जी अइसन काम कई ना सकतीन, हम विश्वास मानब। जा ललका चाची, तुम्हें इतना हिंट देहले बाद बाटिन दास दखिनहो, बास बड़की जिज्जी। चलत बाटी, आज ओह लोगन के बतावत बाटी। हाँ ललका चाची, लेकिन देखा जाए कोई हमार नाम मत बकरू, हमार नाम मत लिहा, ओसे हमें रिश्वत मिलल रहली है। आ जौन 5 किलो अमवा देवे के कहले बाटू, ओके दई दिहा। आ तीन चार चक्कर लोग तोरी तोरी ले जाए के तोहरे अमवा धाए भइली बाटिन। अम्मा, लावा घर में से लठिया तौ, आज वही लाठी से न धंगहारी नौनी त हमारो नाम ललका ना है। वहाँ लोगन के आज न चोरी छुड़वाई लेहनी है त हमारो नाम ललका ना रही। ए देख ला बहिनी लोगन, हम सोचत हनी थोड़ी हमार अमवा जरियाई जाए, किसुलियाई जाए, तब तोड़ के ले आई, अचार निमकी बनाई खटाई। पहिला बा वहाँ लोगन भतार काटो पहुँच गई हमरे आम एक तरे आम तोरे। ए ललका चाची, यही अगर बतियावती रह जाबू, त कुल पेड़े पर के आम अक्को बची नाय। कुल दखिना आ बड़की अम्मा तोरी तोरी कुल घर में भितराई ली है। कम से कम इतनी देर में तो 10 चक्कर मारी भई हुई है। मार, मार दखिनैया, मार, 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 भलवा से कट के गिरे ठौरी ये ठौरी। गुच्छवा गिरावत बाटी हमार बड़की जिज्जी, मुँह बाई के सुत्ता नीचे, ताकि तहरे मुँह पकात गिरे, तहरे मुँह चिपहरिया से होई जाए। हे हमार बड़की जिज्जी, जल्दी जल्दी करा हो हमार बड़की जिज्जी, कलुआ देख लई गयल बा, कलुआ से कउनो बात पचत ना हो हमार बड़की जिज्जी, जाए के कत्तो चुगली उगली कइ देई, त लेनी के देनी पड़ जाई। जनबे करेलू लड़की के गुस्सा केतना भयंकर, केतना खतरनाक रूप आपन धारण करैले। ना रे दखिनैया, कलुआ हमार ना कही, कलुआ हमार चमचा बा, रोज ओके 20-20 रुपया देइला, 10-10 रुपया, कलुआ भला कही। गिर गल हो हमार बड़की जिज्जी झपवे के, जल्दी से चोरवावा, नहीं त केहू आ जाई, कत्तो केहू देखत ओखत ना बा। ताहू जवन बाटी दखिनैया तनी भरी दुपहरिया में कान के आवत बा बगिया में। ललकी भतार काटी हो तो अवरो घामे से परहेज करैले, घामवा में आई, आपन चेहरवा खराब भइले के मारे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, एतने अमवा आज 10 चक्कर तोरी तोरी लइ जाए के धाई आइली है, एतने अमवा का का कइ जाई हो हमार बड़की जिज्जी? ए हमार बड़की जिज्जी, कुछ अमवा पकाए देवल जाई, पक्का कइ के खाइल जाई, चूसी चूसी गारी गारी खाइल जाई, खूब मजा देई खइले में। अवर हो हमार बड़की जिज्जी, अचार बनाइ के धइ देवल जाई, निमकी बनाइ नावल जाई, खटाई बनाइ नावल जाई। हाँ रे दखिनैया, हमरे भौजैया जौन बा न तनकी वह गाँव बा, ओकरे लइका होइया, कहाइले बहिनी हमार बहुत ही अचार खाए के मन कहत बा, त बनाइ के धइ देब, अपने भौजैयो के पठाई देब। हे दखिनैया, जल्दी जल्दी तोड़, जल्दी तोड़, तब कानी करानी मोरी लइके भलवा करती बाटी, इतना चोख भलवा बा, मार ठौरिया के न बक्का से कट के गिरी। हे हमार बड़की जिज्जी, ले तू न थोड़ी बेर तू तोरा, हमार थक गयल हाथवा तोरत तोरत, कब से तोरत बाटी। अपना त बाटू मोटी भैंसिया से दरिया, तोहसे कुछु ना होत, तू है साझे मिलाए के गलती कई, अकेला हमें चोरावे मांगत रहल, खाली तू आइल बाटू फ्री में आम बंटवारा करे। का हो हमार बड़की जिज्जी, काहे बोलत ना बाटू? कत्तो भूत ऊत देख लेलू का हो हमार बड़की जिज्जी? हाँ, वा, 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 वा। आय बड़की जिज्जी, का होइ गल अचानक में? बड़की जिज्जी कवचिया कहाँ चली गइल? बड़की जिज्जी कवचिया बंद होइ गल, का देख लेहने निया से? ई बड़की जिज्जी हमरे पिछावा वर का इशारा करती है, कत्तो भूत ऊत का? दादा, अब तो हमार का होई हो मैया? भलावा त लिए ल बाटी, चलत बाटी हलाए दे, पेटवा में आर पार होई जाई, चाहे जे रहे। का भल दखिन हो बड़की जिज्जी, आवाजिया काहे बदल गल, साफ सुनी गया? हमरे पीठ पीछे तोहर लोगन चोरी करती हो, इतनी बड़ी साजिश, इतनी बड़ी चोट्टी। आज तोहर लोगन हमार प्रकोप देखे ना है, आज देखबा, जतने तोहर लोगन की पकौड़ी गुलगुला छान छान खियाए बाटी, आज कुली निकारी लेबे। जैसे हम खियावे जानी वैसे निकरहू जानीला। अब तो बहिनी हमार डर के मारे हालतिया बनने खराब होइ गइली। अब हम का करी? लड़की के देखले के बाद ये दखिनैया भतार काटी कहले, "चला बड़की जिज्जी।" भाला से मरबू हो, हमरे आमे के पेड़ हमई के भाला से मरबू। आज तोहर लोगन कोई भलवे में दोनों जने भोंकी के टांगी देबे ही आमे पेड़े पे, यही खाया खबे आमे ही पेड़े पे। अरे हमार ललका बहिनी, हम ना तोहर पेड़वा के नमवा चोरावे आइल हनी, निहे दखिनैया भतार काटी हम लियाई के आइली। ओहो हमार बड़की जिज्जी, हम लियाई के आइनी कि तू लियाई के आइलू? देखी के गयल के अमवा, अमवा तू ही देख के गइलू न, कहलू चल ले दखिनैया, ललकी भतार काटी के आम बहुत फरल बाय। हम इनके कहियो ना देहल, चली चोरा लवल जाई। हम कहनी है? हम कब कहनी है? अपने जवन बतिया कही कि हमें ना लगाव, हम ना कहले रहनी है, अपने कहली हमसे ई कुल बतिया। हम भला कैसे ललका बहिनी के आम चोरावे आ सकीला? ललका बहिनी हमें इतना मानैनी, तू ही ललका बहिनी के देखी देखी जरैलू दखिन हो। दोनों जने आपस में चाहे लड़ा, चाहे मरा, चाहे झगड़ा, चाहे कट्टा, आज तो हम तोहार दोनों जने यही भाला में कोंच के यही पेड़े पे टांगवे, ताकि केहू के चोरी करे लायक न रहा। फिर तोहार लोगन की इतनी बड़ी जीभी होई गइली बा, आमे मिले के चीज ना छोड़ती बाटू, चोरा चोरा घर में सैंती लेती बाटू। तोहार लोगन के जीभी देखा आज कहाँ पहुँचाई देई। आ तोहार लोगन के जीभिये रही, चाहे तोहार लोगन बचबू। अरे ललका बहिनी, देखी ना, घर में तोहरे बहुत ज्यादा तोरी के धइले बाटे, कहा तो लाई के दे दे, लेकिन हमार जनवा छोड़ी दा ललका बहिनी, हमें कुछ मत करा। पहिले हमार जेतना आम तोरी तोरी घरे लइके गयल बाटे, यही दौड़ल लइके आवा हमारे आम, तब फैसला करब हम माफ करब कि ना करब। चाहे बहिनी जान रहा, चाहे जिन रहा, घरा मन का त अमवा ना ले आए के देब, देखी ल का करनी ललका बहिनी। यहाँ से तो कही के निकल लेत बाटी कि अब लइके आवत बाटी, लइके आवत बाटी, अनहे अमवा देवे के, लवट के अइबे ना करब, देखी ल का करनी। फिर जइहे घरे, वह झगड़ा करिहे तो वह एन्हे पकड़ के झोंटियाए देब, हमहीं पकड़ के झोंटा लथेर देब। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।